देखा, हमार बड़की जीजी त आज जैसे ब्यूटीफुल लागत है, ब्यूटीफुल। रहै दो, रहै, सजावो ना, हम दुलहिन नाई होई हमें। आज जब ब्यूटीफुल लागी थी है, त रोज का स्वीटीफुल लागती रहन। राम दे जीजी, झूठ नाई बोली थी है, तोहे पसंद करे वाले ना बहुत ही हैं, बहुत ही हैं जीजी। जरे पे नून रगड़े के, त तो ललका ना बहिनी सीख है। ऐसन बोलत है जैसा बुढ़िया के करतूत पे इन्हें तनिका फिकर चिंता नाई है। कुली हमहीं कई का बैठी का है भला भाई। ये हमारी जीजी, हमेशा गुस्सा नाई करे के चाही, गुस्सा सेहत के लिए हानिकारक होती है। तो गुस्सा करबू, हैं? गुस्सा करबू जीजी, तोहर ब्लड प्रेशर हाई होई जाई। टेंशन ना ले बड़की मम्मी, बड़ा होई के हम डॉक्टर बनब, त तोहार इलाज करब बड़की मम्मी, इलाज। तोहे कौनो बीमारी हम होए ही ना दियब। तू पहिले बड़ा होए तब जाओ, पहिले इंस्पेक्टर बनती रहो, फिर कलेक्टर बनती रहो, हो अब डॉक्टर बनबो। काव काव बनबो तू? काहे मम्मी, हम काहे नहीं बन सकित है पुलिस इंस्पेक्टर? काहे ना बन सकित है हम डॉक्टर? हम कुल के पढ़ाई करब, आ हम कुल बन के देखाइब, चाहे देख लिहो। अपने बड़की मम्मी का हम ठीक कइ देब, ब्लड प्रेशर कबो हाई लो होबे ना करी। ये हमार कल्लू बेटा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे साथे है। Thank you हमार बड़की मम्मी, तू ही तो हमें समझती हो, ये हमार महतारी हमें नहीं समझती। हाँ, जैसे पापा हमें अकेला छोड़ दी, हमार मम्मी हमें कहियो ऐसा अकेला छोड़ दी है। जब समझत बुझत हमें ये नहीं है, तो कौन भरोसा कि नहीं हमार बड़की मम्मी? तोहरे बड़की मम्मी का तोहार जवन मिलान जुलान बाटे ना, अब तो सुन लिया बाबा हमरे मुँह से जद दे बद। एक मनई का मुँह उतरा रहा है। दुई कई दूनो जने का मुँह फूला है उतरा बहिनी। जे करी गुस्सा ओढ़ी ढुस्सा, ई भर गर्मी मा। हाँ, ये दखिनही अबहिन गर्मी नाई है, अबहिन ठंडी है, ठंडी। अरे तो हमार ललका जीजी गर्मिया में ओढ़ली है, कौन बड़ी बात ही है? जा रे ललकी दखिनही, तोहरे हमार गुस्सा शांत करे कोशिश करत है, लेकिन होबे नाई हमें। ये जवन बूढ़ा टूढ़ा होई ना, नईकी, जवन नईकी पतोहिया आई है दूनो, वन्हन से सहिया गोहिया बनावती है। जैसे ही लागत है पतोहिया पुरान होई गईन बड़बड़कीन, त पतोहियन से कौनो मतलबे नहीं बाटे। आ बूढ़ा टूढ़ा, आ, अब बड़का पकवान तो बना बना खवाई थी है, आवा तब तू। जतना सोचा मटर के तरकारी, मशरूम डारी का, पनीर के तरकारी, मटर डारी का, बनावा मीट मछरी मुर्गा, वतने बुढ़ऊ टुढ़ऊ के रहती बाटई ना हथवा घी में, वतना बनाई सधाती, तब बताईती बाटई नहीं हम। छोड़बी ना आज, आज छोड़बी ना। ये हमारी बड़की जीजी पकड़बे कब की आई कि छोड़बू ना। जीजी हाउ, तू कबो कबो फनी बन जाती है, फनी। का बताई हमारी जीजी। एक बात बताई देते हम्मे, हम तोका फनी कौनी ओर से देखाईती बाटे? आ? कौनी ओर से फनी देखाईती बाटे तोका? हमरे माथा पे है गुस्सा, हमरे मुँह पे है गुस्सा, और देखी हमारी माथा सिकुरा है गुस्सा से। लाल भा बाटे टमाटर हम घसनी हमारे मुँह। आ तोका हम फनी लागीती बाटे, मने ते हमारे गुस्सा में मजा लई लेती बाटे। का रे ललकनी, ते सीरियस होबे कि नाई? बताई दे। I love you जीजी, I love you. मैं तोरे I love you का जाय करी। का I love you, आय? का I love you? हम्मे I love you बोलाती है। जाय के वहीं अपने गिरधारी मरद का बोला I love you. हम्मे ना बोला, हम्मे फुसलाए बहका ना पैबू दुई कई दूनो जनी। चाहे घर में केहू आई जा, केहू। ये जीजी हमार, I love you जीजी। जीजी आओ, तू ढीठ है तो हमहू ढीठ हन। काहे से हम तुही से सीखी थी कुल। जितना तू हमरे ऊपर गुस्सैबू, उतने हम I love you बोलब। हाँ, या तो जीजी तू गुस्सा करब बंद कर दिया, या तो फिर I love you सुने खातिर तैयार ही रहा। आग लगाई जाए, मने हमारी तनिका इज्जती नहीं करती है, ई ललकी तनिका इज्जती नहीं करती है। तनिका इज्जती ना करतेन जीजी, त तुमसे I love you हम काहे कहतेन, हैं? इज्जत का छोड़ा हमार बड़की जीजी, तुमसे हम प्यार बेपनाह करी थी है, बेपनाह। हाँ? कही तो अम्मा छोड़बे, अब छोड़ देब, हम सह नहीं पैबे, जानी जाए। हमरे पीछे ते ठाड़ है, हमें बड़ा अनकुश लागत ही है अम्मा। हाँ नहीं तो जब तू करे ही कांड, तो हमरे पीछे काहे तू पड़ी हौ? ए हमारी माई जन चटकार चटकार जिलेबिया खाए खाए मजा लियत रही ना हमारी, लतियाए देब लतियाए। हम एक टूका नहीं खाए ने तना गारी पायन, आ तू तो मटकारी मटकारी खाते रही हो। माँ जब तहार थोबड़ा ओबड़ा जाई फूटी, हमार पतोहिया लागत यहाँ गुस्सा मा, तो चिपाई मार के ठाढ़ रही हो, नहीं पकड़ के तोहार थुथुन फोर ओरे दिया पाई हम। हाँ? पतोहिया तोर गुस्सा ही, तोरे ऊपर गुस्सा ही, तते हमरे पीछे काहे परी है मातारी, काहे परी है हमरे पीछे? आय? ना एक्का रुपया कबो दियो, ना समोसा लाइके दियो, ना जिलेबी, ना चाट पकौड़ा, पानी पूरी, कबो चाटे वाला सामान ही ना लाइके दिए तू। आ देखा लुकाए के भात हमरे पीछे लुकानी है, तब बिटिया का में आवती है? खाली उहे चाटे वाला, उहे चाटे वाला, चाटे वाला के अलावा कुछ बिलगाती नाहीं है तोहरे बसंतौ। मार देब थोबड़ा ओबड़ा तोहार फूटी जाई। ये नाहीं तो देखती है ललकी हमार केतनी गुस्सानी है, देखती है ललकी नाहीं गुस्सानी है, ललकी के मुँह तुहे नाहीं देखात हुई, उ मोटका भौजी हुआँ गुस्सानी है जानी। अरे उ तो गुस्साने है, उ यह नाते गुस्सानी है कि हम काहे ललकी दखिनाही के रोकत रहेन हरियन ना देखाओ, वका लागी कि हमरे मना में कौनो चोर रहा, लेकिन यका नाहीं थाह लागी यह बतिया के कि हम एन्हन का दिल ना दुखावे चाहती रहेन, एन्हरे उल्टे समझ लियती हैं जब कुछ नीक करे जाओ। ए हमार जीजी, जीजी हऊ, बूढ़ा खिस्सा खाना बनायू कि नाई? मतलब कि जीजी कुकरवा कै सीटी मारिस? आय, बहिर हयू का? आय, तू नाई सुन पाई कि कुकरवा कै सीटी मारिस कै नाई? अरे बहिर हुआ तब बताई दियो। देखो ले हाली माने। ए हमार जीजी, हम सुने हैं कुकरवा तीन सीटी मारे है, तीन। हाँ, तो एक सीटी और मारी लिया, फिर उठाई के देखा दलिया गला कि नाई गला। हम कह दिया के बाटे आनी, ना मसाला हम पीसब, नहीं मसूरे में तरकारी हम बनाई, दाल भात रोटी बनाई दिहन। अब तरकारी वरकारी बनावे तोहरे लोगन के जिम्मा बाटे, बनाई लिया, ढकवा लिया सब जाने, हम खाब वाब ही नाई। हाँ बड़की मम्मी, ना खायो, अब देखा जाई कि हम चौराहा पे तो खातिर लाई थी वड़ा पाव, वड़ा पाव खायो मम्मी हमारे बड़की, हमहू खाब तू खायो। हाँ नहीं तो रोज रोज यह खाना खाए खाए हमार बड़की मम्मी एकदम दुबराई गई है। आज चाट लाइब, समोसा लाइब, वड़ा पाव लाइब, फुलकी लाइब, हमारी बड़की मम्मी खाई है और बुआ लोगन का ललचुआई है। हाँ, हाँ, कलुटहू, कलुटहू, तोहरे वड़ा पाव, फुलकी, समोसा चाट के हम दुबरानी है, नाई पावते हैं ना। तू ही लाइके देबा, तब हमरा मुँह का जूठी लागी। देखिए अम्मा, देख तोहरे नाती काउ कहती है। कायदे, कायदे में रही, तबे फायदे में रही, नहीं पकड़ टंगरी हम फाड़ वाड़ देबै, हाँ नहीं तो। कलुटहू का मुँह चूली में हम ना कोच दिहन, तो हमरा उ ना हो नाई। वैसे पहले हम तुहे भाला कोच देबै, जानी जाओ। ये बढ़िया बाटे, हमरे नतिया कुछ बोलबू बुरा भला ना, तो मार दे तार फूफुन फूटी जाई। फूफुन नाई होती है अम्मा, थूथुन होती है, थूथुन। हाँ, त बिटिया चूली मूड़ कोचती नाई है, खोसती है, खोसती। जानियो? गजब बेइज्जती है, बस बेइज्जती पे बेइज्जती, बेइज्जती पे बेइज्जती, कह के हमारी महतारी रख दियती है हम्मे। ए हमार जीजी, तनी भरे आपन गजरवा देखा, देखा जीजी गजरवा, एतना नीक लगाई दिया है कि बड़े जने फिसी जइहें, फिसी। आपन देखा, आपन, हमार ना देखा। जानियो, कौन जरूरी है गजरा वजरा हमरे लगावे का? नाई जरूरी, हम गजरा वजरा लगइबे ना तबे नाई जियबे, ऐसा हम जियबे। हाँ, हम मॉडल नाई हुई, हम गाँव का मेहरारू हुई, त गाँवे घातनी हम रहबे। हाँ, अरे भले जीजी, तब सजे सवरे के हमनी के हक की बाटे, शादी बियाह होई गा बाटे, लड़के परिके हैं। हे दखिना, तोरे होइहैं छोटे लड़के, हमार लड़का जवान होई गा बाटे। अब हम मेकअप करब, त इहे हमार बेटउआ कही, पतोह लावे के उमर में माई हमारी मेकअप करती है, मेकअप। या हमार पतोह रानी, सच बताई, त तू मेकअप करत यह त जैसे 16 साल का बिटिहनी लागत यह, 16 साल का। भले हम मोटे हाई तू, लेकिन गुड्डिन लागत यह, गुड्डिन एकदम क्यूट कूटी। या बहिनी, गंगाराम गोरहर, गंगाराम के मेहरारू, मतलब कि हमार माई गोरहरी, हम गोरहर, हमार बेटवा, हमार बिटिया गोरहरी, खाली एक ठो करिया है। तब बहिनी, हमारी पतोहिया ना एकदम कूट कूटी लागत है, कूट कूटी। हाँ, हमार बिटिया भले गोरहरी है, लेकिन चफना लागत है, एकदम चफना। हाँ? ए हमार जीजी, तो का बा तोरे लड़के जवानी है? जीजी कौनो हरक फरक ना परती। जीजी आओ, तू हमारी जीजी हुआ, जीजी रहबू, चाहे तोरे पतोह आई जाए, चाहे नाती पोता आई जाए, हमन के प्यार ना होई कम। भले तोहर बेटवा जवान होई गए, लेकिन अब मेकअप वेकअप कई लिया, सामने से के बाबा अनजान मनई, तुम्हें नाई कही कि तोहर बियाह भा बाटे, 16 साल का बिटिहनी लागती हव तू, लेकिन तू आयो अजीबे तोहरी ख्याली बाटे, तू अपने आप ही कहे एतना उ कहती है जीजी, बूढ़ पुरनिया बनाई लिया है, यही लगता से बूढ़ा गतन होई जाबू। देखती है बूढ़ा खाली एक ठो बिंदी लगाई ली है, वह नाकी में पहिने रही है थुथुनी नथुनी। आ गटई मुँह माला पहिने रही है चूड़िया, बस वके अलावा उ कुछ ही नहीं। नहीं तो कहा हमारी नानी, तू का चाहती है हम 16 साल का बिटिहनी बन जाई, 16 साल का मेकअप करी दादा? हैं? ये हमार पतोहिया मेकअप करते नहीं, हम मेकअप करी, डाई वाई साई वाई लगाई के भवा है, और जवन होती है बार सारी कैली करिया। नहीं अम्मा, ते कितना बार बार में डाई लगाई लेबे, बिटिहनी नहीं लागे वाली है। तोरे मुँह उहाँ लटक गया, एकदम चमड़ा उमड़ा बटुरी गया बाटा। मतलब कि हमरे कहे के मतलब बाटे अम्मा, ते केतना केतना नीक नीक मेकअप कइ लेबे, तोका मेकअप करे का जरूरत बाटे अम्मा, ते ऐसे हैंडसम लागती है। तू आजकल बहुत ही ज्यादा ही बोले लागी हौ। चलो, चलो, तोहार झोंटा पकड़ के पहिले उखाड़ के मार दी। तू सबका मारत चलती हौ ना। हे अम्मा, कही त बाटे हम्मई ना मारी, तोका मारे के बा त छोटकी बड़की के मारी। अब अइला घरा में कि नहीं पतोहियन के ना धीरे धीरे कई के त खोई देबे। त पतोहिए जौन बनाई के दियत रही नीक नीक गोझिया गुलगुला, नूनो रोटी ना बनाई के दिहैं, फिर कहे पतोहा हा।